एक बात माने ना माने, हमार बात सब मानत हैं। और आज के कौनो नवा नाई है, छंगा नेता हमका सालन से पहचानत हैं। छंगा कहत कहत चले जोखन झगरू के ढाबली पे आइ गए। लाग रहे दुकानी बहुत भीड़, कयू जन का हुआँ एक साथेन खड़े पाइ गए। और जुरते लिहिन 10 ठौरे आस्की, एक एक ठौर सबका खवाइन। और देखो गाँव भर सभे अबकी वोट देउ कुकुर कइहाँ, सबका खूब समझाइन। 10 बजे रात का लौट के आए घरे, मेहरुआ का सब हँस हँस के बतावें, और कुछ नाई जानत रहें अभी तक, यक्के दिन मा लगे राजनीति खूब समझावे। और कहिन, सुन रे बड़की, जो चहिहें भगवान तो अबकी सब ठिकाई जाई, और चौकी थाना खातिर सभे बुलइहें हमका, लड़कवा नौकरी हमार पाई जाई। हमका अतरा मानत हैं छंगा नेता, जितिहें तो साथेन हम उनके रहिबे, और सुनिहें तो सबके छंगा नेता, लेकिन जौन हम करबे वही कइहें। और अबकी मेड़ काटें लहरू तब हम उनका बताई, और जुरते रिपोर्ट कइ दी थाने मइहाँ, फिर छंगा नेता से फोन कराई। और वाहर शेर अली पहुँचे घर का, पल्ला आपन खड़बड़ाइन, हँसते दाखिल भे घर के अंदर, मेहरुआ से खुशी खुशी बताइन। और हँसी नाय रुके तनिको उनके, मेहरुआ से कहिन, सुबेरेन मिठा बनाओ, और काम बनाए दिहिन है दरगाह बाबा, सुबेरेन फातिया कराओ। और मेहरुआ बोली, कुछ बोलबो करिहो कि खाली खीस निकरिहो? काहे भेड़हा घस काढ़त हो खीस, हमहूँ से कुछ बतइहो। शेर अली बोले, प्रधानी में 50,000 कमावा रहा, तब से रहन खाली हम बैठ, काम धंधा सब रहा बंद, दिल गवा रहा टूट। आज आए रहे छंगा नेता, बस पहुँचन हम नारा लगवायन, और कहा जितइबे अबकी तू का, बस 5,000 हम झटक लायन। और सुन रे, सब कहत हैं कि नेता ई बहुत अमीर देखात है, खर्च करी करोड़न रुपया, गाँव मा सभे बतुआत है। शेर अली बोले, मिल गवा है नवा काम, कुर्ता पहिन के खाली आगे आगे कूदे क है, और रोज रोज नाय होत है विधायकी के चुनाव, यही चुनाव में 1.5-2 लाख रुपया हमका लूटे क है। ए दरगाह बाबा, तू चाहिहो तो हम ई चुनाव मा 2 लाख कमइबे, और जो काम बनाए देहो तू हमार तो आए के चद्दर हम चढ़इबे। और बेर बेर गिने रुपया शेर अली, बेर बेर गिने रुपया शेर अली हँस हँस के देखावें, और सबके बिच्चे मा कैसे झटक लीन 5,000 अपने दुल्हन से बतावें। काहे कि कौनो मेर जो जोखना कइहाँ हम बिच्चे से हटाए पाई, काहे कि कौनो मेर जोखना का जो हम बिच्चे से हटाए पाई, तो बन जाई इकलौता मालिक, तब छंगा नेता का हम समझाई। उनके दुल्हन बोली, जोखन कहाँ लड़कऊ के बप्पा तोरे घस होए पइहें, जैसे गरियाई कौनो चार गारी, तैसे जोखन भर पइहें। और अच्छा चलो, अब खाना खाओ, होइ गए बहुत रात, होइ जाई जब सबेर काल, तब कीन जाई बात। वहर चुन्नू चच्चा रुपया लेत जब शेर अली का देख लिहिन, बर्दाश्त नाय कइ पाइन तनिको, वहीं जाए के जुरते कल्लन से कहिन। आज आए रहे छंगा नेता, शेर अली माल पाई गए, तू लोग रह गयो लल्लू लाल, शेर अली अकेले माल खाई गए। और पेट पकड़ के कल्लन बोले, कतना पाइस ई पता लगाओ, हमें होइ गए बहुते टेंशन, सबेरन तू हमें बताओ। हर चक्कर हम रह जाइत है, शेर अलिया काम बनाए लेत है और सब जगह पहुँच जात है लप से, पता नाई के इसे बताए देत है। और चुन्नू और कल्लन दुइ जने आज रात का खाना नाई खाइन। अब चुन्नू और कल्लन दुइ जने आज रात का खाना नाई खाइन। कल्लन के मूड़ पिराब नाई बंद भा, जब से वही ई सब सुन पाइन। अब वहर जब प्रधान जान पाइन, जोखन छंगा का टहरावत रहे, कुकुर कइहाँ वोट दिहो अबकी, सभे गाँव भरे का समझावत रहे। प्रधान रहे गदहा वाली पार्टी मा, ई सब सुन के गुस्सा उनके बहुत चढ़ गा और चिंटू अतना चुगली खाए देहिन कि मामला बहुत बढ़ गा। तो दोस्तों, मैं हूं जानिसार और आप देख रहे हैं जानिसार पोएट्री पर अवधी कविताएं। और ये था गांव और राजनीति कविता का चौथा पार्ट और इसका अगला पार्ट।